देखियो बच्ची, कहत रहन अब दहिजरे पुतवा तुरते पीछे हुआई, तू मानती नाहीं रही ना, कहत रहन हाली चलो, हाली चलो। हाँ, हम जानित है इनके कलाकारी ना, हमें सब पता है, लेकिन तू मानियो नाहीं। हाँ, देखो दहिजरे पुतवा के मुँह बनाए भाला लइके आ खड़ा है। हाँ, जाओ चोखई भैया, तू साथे इनकी आई जात, एकदम सत्यारे रहा तो का बताई तुहैं। एकदम रहि गयो बौराहा, तू का बताई, एकरे साथे अगर आई जाओ तो जान लियो वैसे बड़ा बौराहा तो बाई ना, उ तो हइया है, लेकिन तुहू होइ जात हो। जा, हम कहूँ भागी जात हन का? अच्छा, तो हमरे सबका बौराहा बनाई दिहू, हैं? जानित है का करे तू गए हू, हमें सब पता है भौजी। अबहीं सुनियो नाहीं है, यह साइड चौराही इतना हुआ था, चोर उधिरान उठाए ले जइहैं जिंदा, तू पता ना लगबू, जानिए रहू। हाँ, यही के नाते तुहैं कही था घर में रहो, सावधान रहो, सुरक्षित रहो, सतर्क रहो, जागरूक बनो। केतना समझाई दादा, लेकिन तोहरे समझ में आवत नाहीं। अच्छा, तू झूठे हऊ फौड़ावे लागे, चोर आई गे, चोर आई गे। हाँ, बहुत ज्यादा चिदिर बिदिर किहौ ना, चोर लइ जाई तो हमरे सबका लइके जाई। हाँ, तू बचा रहबो ना, घर में रहो, सावधान रहो, सुरक्षित रहो, सतर्क रहो, बड़ा हो सिखावे वाला। हो देखो, तुहरे सब मनबै नाई कर, उहे बनवारी भैया काम करो, चलो यहीं से, चलो गोहार लाग बा, अब्बे होइ सके के जाने यही रहिए सारे वना, अब्बे के जाने भेटाई जाए तब इनके सबका सोझुआई दिए। हाँ, चलो रह दियो। हाँ, हाँ, जाओ तू, जाओ। हम्मे ऐसे ना देखब, इतनी बड़ी ऐसे ना होइ गई, तू जानत हो कि धर्म लुकान रही। आ, मने हो देखा, हम कौने कौने चोरे से सामना किया है, तू आ हम्मे सिखावे है। चुपाई मार के जाओ यहाँ से, चुपाई मार के जाओ, इज्जत इतने न बाय। हाँ, जाओ गाँव में पहरा दियो, तोहरे सबका पहरा दियो। हमें नहीं पता है पहरा कौने नाते तू दिए जात हो। आ, बताओ। ए हमार मेहरारू, अब्बे तुहे काड़क शुरू करब ना, बस तहार देहिया अब्बे सोझाई जाई, जाने रहे, नहीं चुपाई मार के घरे चलो, जान तू यह साइड, रात बिरात, जई मिल जाते तेई का पीट दिया था पहिले। हाँ, चोर जान के यही नाते टिका, जाने रहो, सावधान रहो, सुरक्षित रहो, घर में मासी यार वहाँ जाओ ना। और अगर रात के पल्ला खोलावे या दिन के केउ मांगे वांगे आवे, कौनो मेर भेष बना, तो जान लियो, उनके सबका भगाई दियो तुरते। हाँ, अब पूछे घर में कई जने हैं, तो ई कुल बतइबे ना करो, अगर बताओ तो कह दियो 12-13 जने हैं। हाँ, भलाई का। बहुत ज्यादा बतिया अगर हमसे किहौ ना, हम जानित नाहीं तुहरे दूनो रतिया कहाँ जात हौ, कहाँ था चोर रखावे जाइत है। अब वह बताई दिया तो फिर जाने रहो, हाँ। नहीं, नहीं, तो बताओ, बताओ तो ये बात यही लागे तुअर दिए सोझुआ दी बाई, रुक जा, हाँ। नहीं, नहीं, हे दीदी, भाग चलो, सही में चोर उधिरान बाटे, फेसबुक अब हमरे सब देखी थे, चलाई थे, तू तो चलैबे नहीं करती। अब भागो बच्ची, तुहूँ जवन जवन हियाँ अपने हम मौसी, मौसिया, जीजा, दीदी हियाँ फोन करी थे, हम सब कहत हिन झूठा कुल लड़के गुहार लगावत हैं, हाँ, मेहराईपन करे जात हैं, बाकी चुआ छिना क्यों ना आउते, हाँ, झूठा तू ना कहो जानी, हाँ, वह मगर अइहैं तो, वह कुल अइहैं, तुमसे का कही। एक काम करो, इनका नाम बात बनवारी, और ये हुए चोखाई, दोनों जनी ऐसे बातों के बतंगड़ कइ के अब अपने सब कहीं लूट पाट लिया है ना, चलो, हाँ, संझा होइ गया, बाय। हाँ दीदी, हम तो कहत रहन जल्दी जल्दी निकल चलो, नाहीं तो फिर गड़बड़ाए जाई। अब कहत है चुअर उधरान है, ई बतिया हमहू सुने हैं, हमरे फुफ्फा बुआ दोनों जने कहत रहे कि घर मा वहाँ से निकसियो ना। हाँ, हाँ। अरे हाँ, अब संझा होइन गए बाय बच्ची, चलो निकल चली धीरे धीरे। हाँ, इनके दोनों जने देखो कौन ओर निकता है। अब देखो इनके सब कौन कौन कांड कइ के आई हैं। हाँ, जाओ दहिजरी पुतऊ, यही छिनरईपन यहाँ बाहर करो। हाँ, यही करत तुहैं बीती, हमें बहुत बढ़िया पता है, ई जान लियो, हमसे ज्यादा केउ जानत नाहीं तोहरे बारे में। हाँ। चुपाई मार के घर के ओरिया चल दियो, नाहीं तो फिर जान लियो, अब या कह डंडा उठा के वही मूड़ मारब तोहरे ना। हाँ, पढ़ाई पढ़ाई तो हाथ दोई होइ जाई, जाने रहे, नाहीं चुपाई मार के चल घरे जल्दी। चली तो बात दहिजरी पुतऊ, लेकिन एक बात का जान लियो, आज के बाद तुहैं पहरा करे नाहीं जाके गाँव गाँव। हाँ, आपन घर रखाओ, वहीं दोनों जने तोहरे घर किनारे बाय, अगली बगली। हाँ, हुआँ तुहैं छिनरईपन करे जात नाहीं, नाहीं तो जानित है। हाँ, तुहू कहिए कूट उठबो बस, हमें सब पता है, चुअर से ज्यादा तो खाली ये समय वही कूट जात है। हाँ। बड़ी आई हैं, मने यतनी मन बड़ मेहरारू देखा हुई, ये 1 बजे गई हैं, इन्हें आवत 7 बजिए हो, अन्हियार हुए लाग देखा हुई, आज समझावे लागेन तब उल्टा हमें डांटा था। हे भैया, और हे भैया, हमार नाव बनवारी काका उर्फ लम्बरदार भैया, और तोहरे सबसे हम बतावे चाहित है, अपने घर के सुरक्षा स्वयं करो भैया, रात भर जागो, दिन के चाहे 1-2 घंटा सोए लियो, लेकिन हाँ, ई जवन आतंक मचा है भैया, अब तुहें काव बताई। हाँ, सही है कि झूठ भैया, अब तोहरे सब बताओ, लेकिन एक बात का जान लियो, घर के सुरक्षा स्वयं करो भैया, और अनजान आदमी देखो, अगर उ तोहरे घर में प्रवेश करत है, तो प्रवेश करे ना दियो भैया। हाँ, यही नाते सावधान रहो, सुरक्षित रहो, और सबका रात भर जगावा करो, ठीक भैया? आज के वीडियो यहीं तक। और हे भैया, एक चीज और तोहे सबका बताई बा, ई वीडियो आप सब देखत हो पम्मी कार्टून टीवी फेसबुक पेज पर, यूट्यूब पे हमार वीडियो देखे चाहत हो या देखत हो, तो गाँव वाले काका के नाव से हमार यूट्यूब चैनल है, तोहरे सबका पता ही होई। हाँ, अंग्रेजी में गाँव वाले काका के नाव से, GAWWALEKAKA। भैया भुलायो ना, चैनल का सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ठीक? एक से एक वीडियो तोहरे सबका देखाई बा अवधी भाषा में, हाँ, ठीक? हाँ भैया, जागत रहो, एकजुट बनाए के जाने रहो। हाँ, काहे कि यह समय टिका कुछ ज्यादा ही होइ जात बाय। हाँ, ठीक। ए चोखई भैया, चलो। ए गिटरवा तो अरे भौजी यहीं छोड़ गई, एक काम करो, का उठाओ, चलो भैया, चलो। तो भुलायो ना भैया, जागत रहो रात भर। हाँ, रात के जागो, दिन के सोए लियो, चली भैया, ठीक। जाने रहो, जागते रहो। जागते रहो।